हाँ, आज तो मजा आइ गवा बा। बजरिया जाई ना, भौना पूछ पूछ के रहि जाई। मैया हमर मनसा पुराई दीन, जोंधरी से मिलाई दीन। वो तो हमरे जान का एकदम दुश्मन होइगा बा। आहि रे मोरी मैया, केतना ढेर के भुट्टवा लाग बा, देखत हो बहिनी, एकदम बलिए बलिए, एकदम झूरे। अब देखत हो बहिनी, ई ललका खेत आटे, बोया है भुट्टा, और जौन मेर झूरे लदा बाई ना, कि चाहे जे हियाँ गवे से तूर लइ जाए, लेकिन अब्बे कहि दियो कि केहू के दइ दिए एक आध दुइ भुट्टा, तो दइ नाहीं सकतीन ललका, खाली लिए के परा रहत ही ना। अब बताओ, अब हमार मनई चोरी ना करे तो काव करे फिर? अब हमरे घरे कुछ रहत है ना, तो उनके राल टपकत रहत है, लेकिन अपना जो देखो, अभी तो देखे हैं, नाही तो एक्को दिन नाव नाई लिहिस ललकी कि हाँ जिज्जी जौन है भुट्टा बोए हैं, तू चबुआउब, नहीं लइ लिहु कहियो का कैसे कहो, नावो नाई लिहिस झूठहियो कहे। चलत है ना बहू, आज दुइ चार भुट्टा तूर लिया, इतना फरा बा काव करिहैं अकेले, के खवइये बा उनके ज्यादा। ए, नहीं तो सब बेचिन लइहैं, लेकिन एक्को ठौर दे ना। हाँ, आज तो मजा आइ गवा बा। आज तो ऐसे घतानी बाई ना कि जेके जवाब नाहीं। आज तो हम सोचे नाहीं रहेन कि ऐसन कुछ होई। आज जानत हो बहिनी, हमार कइयो रोज से हमार जोंधरी बहुत चबाए मन कहत रहा, लेकिन बजरिया जाई ना, भौना पूछ पूछ के रहि जाई। बड़ा महंग दियत ना ऐसे इतिया, यही मारे हम पूछी तो के रहि दी, लेकिन आज अब घतानी बा तो आज बिना ले जाब ना। दुर्गा मैया हमर मनसा पुराई दीन, जोंधरी से मिलाई दीन ना। जोंधरी चुरई के हम तौ खाबै, अपने बुढ़िया के नाही देबै। जोंधरी चुरई के हम तौ खाबै, अपने बुढ़िया के नाही देबै। चुप्पे चुप्पे अपने के दहरन का खवाई देबै, मनसा पुराई दीन ना। दुर्गा मैया मनसा हमार पुराई दीन, जोंधरी से मिलाई दीन ना। बड़की अम्मा, ए बड़की अम्मा। हाँ? का बा हमार बेटवा? का बच्चा? देखे भैया, देखत हो बहिनी, कैसे बड़की अम्मा जब पकड़ी गई तो कैसे प्यार से बोलती हैं, नहीं तो हट दहिजरे, हट दहिजरे के पूत, का तो कौन गारी देके हमका बोलत रही, तो सबका पता हुए, और ना पता हुए ना तो पिछल के वीडियो देख लिया हमार। का करत हो बड़की अम्मा, ललका चाची के खेतवा मा? अरे भैया, कुछो नाही। आई रहेन है घास छोले, तो देखी थे कहूँ घसिया ना मिलत है, हरिया कुल जर गए बाय। लेकिन बड़की अम्मा, हम तो देखी थे तो बहुत बड़की बड़की वाली घास नोची है यू। हाँ, का भैया, का कहत है? हमरे कुछ समझे में ना आवत बाय। हाँ, नहीं तो। अरे बड़की अम्मा, हमार नाम लल्लू लाल बा, तो हमका तू लल्लू तो बनाए ना पउबू, जानियो कि नहीं? अब जौन भुट्टा चोराए के तूरे है ना, वही मा से आधा आधा हिस्सा हमरा लगाओ, नहीं तो हम ललका चाची से जाके बताई देबे, एका जाने रहो तो। काउ कहत है बेटवा तू? तू अब हमरे ऊपर चोरी के इल्जाम लगउबा? आज तक का हम ई करम नाही करेन, अब आज तू हमका कहत है कि भुट्टा हम चोराए हन। जा लल्लू, तोका हम ऐसे जानत नाही रहेन। तो का बा, जौन तोहार टोकरिया बा, वही भुट्टा देखन नाही पिछावा, हमका देखते तोहार टोकरी गिर गई। अब बड़की अम्मा नखरा न करा, जाने नहीं, तोसे बड़ा बड़ा नखरा करे हम जानी थी। हाँ भैया, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई। अपने जिभिया पे कंट्रोल ना कइ पाए, ना अपने हथवे पे कंट्रोल कइ पाए ना। भैया, बताया ना ललका से, नहीं तो हमार एको हुज्जत छोड़े ना। देखा, आ गई बड़की अम्मा अपने राहे पे। ठीक है बड़की अम्मा, बताउब ना, लेकिन आधा हिस्सा लगाओ हमारा। अरे भैया, जब आधा तुहिन के दइ दिया तो हम काउ खाबे? तोहार छोट भरे पेट बा, हमार इतना बड़ा पेट बा। देखा करा, कुछ सइजियो के ख्याल रखा करा। ठीक बा बड़की अम्मा, हमें एको ना चाहिए, तू कुल ले जा, लेकिन हम जाई थे ना ललका चाची खिया, हमें काम बा थोड़ी का। अरे हे बेटवा, हे बेटवा, रुक, रुक, रुक भैया, रुक, ले, ले जा, आधा ले लेते ही, आधे लेब हम बस। आओ, आओ, चला आओ भैया, चला आओ ना जा। ठीक है भैया, ले लिया, आधे ले लिया, नहीं तो ललकी जानी जाई ना तो पूरे गाँव में ढिंढोरा पीट दे। और जौन हमका सुनाए वो तो सुनउबे करे। चारी बार हमार बेइज्जती हुई, ऐसे अच्छा बाटे कि यही से निपट ली। ठीक बा बड़की अम्मा, चला ओमन से आधा दे हमें। का सोचे रहन, का होइगा कि आज जोंधरी चुराई के खाब खूब ढेर कुल्ले। ये ललुआ तो हमरे जान का एकदम दुश्मन होइगा बाई। हाथ धोए के ना, एकदम नहाए धोए के हमरे पीछे पड़ गा बाई। चला, आज तो लिया, तोसे बदला हम एक दिन चुकाई के रहबे लल्लू बहू। तोका हम ना लल्लू लाल बनाई दिहन ना, तो हमारा नाम मोटका नाय, मोटका नाय। चोरी करत के ललवा आज हमका पकड़ लीस, आधा जोंधरी बटाई लीस ना। बड़की अम्मा के मुंसा पे पानी फेर दिहन, आधी जोंधरी बटाई लिहन ना। जोंधरी भूज भूज के खाबै, सलोनी का देख देख ललचोबै। कच्ची पक्की अपने अम्मू का पकड़ाई दियब, आधी जोंधरी बटाई लिहन ना। बड़की अम्मा के मनसा पे पानी फिराई दिहन, आधी जोंधरी बटाई लिहन ना। जा दहिजरू पुतऊ, आज तू भुट्टा खाबा और हगबा आज तू रात दिन। हमार सराप लागे तोहरे ऊपर। हमार आधी जोंधरी जौन बटाए है ना, तू सुख से न रहबा। जे जे खाए उहो हगे आज।